कहाँ है हो? सुनत हो कि नाहीं? ओहो, ई का हो? ई तू लाठी वाठी का तान लियो भला भाई? हाँ? हो देखो, ई तो निहायत तो जात हो ददई। मने अब ऐसे तू चलबो लाठी में गठरी बान्हि के बुढ़ावन का हमरे नहीं यारे। कबे से ती तो हमहू बैठी अगोरी थई है, तू करत रहो का? अरे सुनो, सुनो, रिसियाओ ना, जानियो, तू जानत हो कि राही म हमरे भूख अक्सर लाग जाल करत है, तो राही म कहूँ बैठ के सुहतावा जाई, आराम करा जाई, पेड़े वेड़े तरे वहीं बढ़िया बयार बही, तो वहीं मार देब सतवा, थोड़े खा लिया भाई यार। अच्छा चलो, न गाड़ी है न घोड़ा है, वैसे चली पैदल है हम। अरे तो अब एमा हमार कौन गलती है? हाँ? जब तहार बाप एक ठो साइकिलियो नाहीं दिहे, तो हम का करी? हाँ, के इतना दुनिया में अमीर है जे साइकिल दियत होई अपने बिटिया के ब्याह गौने में? तू गजब गजब बात करत हो, काहे साइकिल दिया? हाँ, हमें तो नहीं लगता संसार में इतना के धनी होई जे अपने दमादे कहिया साइकिल दियत होई। चलो, पैदल। आओ, लेकिन एक चीज जाने रहो, मुड़े पर से अचरा गिरे ना दिहो भाई, हमरे गाँव में पर्दा बहुत है। अरे कहो, एक हाथ के घूघुट काढ़ ली, तोहरे गाँव पर्दा बहुत है। हाँ, काढ़े के परबे करी, काढ़ लो तो और अच्छा है। चलो। इतना लजवावत है, जान पड़ता जैसे कानी खोतर आई। कहूँ जो कानी खोतर पाए होते कत्थू लायक ना होई तो और। ये तो कहो, इतनी सुंदर दुबर पातर गोर है, जुल्फी कटाए। अब रात नीक पाएगा ही नाते। ए, वो है एगो हमरे गाँव जवार का मनई कुल ठाड़ है हो, सुतारे ओढ़े रहो। अरे तू चलो दादा, हम सुतारे हो ओढ़े हई। अब इतना सुतारे नाई ओढ़ लेबे कि गिर के बाजी के मरी जाई कहूँ और हंसी हुए कि वह देखो बाजी गए उनका मेहरारू, ठेसवे लाग गए। बछात नाई रहिया, चला, जहाँ जरूरत पड़ी तहाँ ढेर काढ़ ले। ठीक है, तो सूझबूझ से काढ़ो और कहो। लेव, काढ़ लिहन, अब चाहे बाहर आइन परी। हे, कहो, तनी बताओ। हाँ, का बताई? इतने दूर भर तू लइके चला आयो, लेकिन भला बा तू कहूँ कुछ मिठाई सिठाई खरीदे न हुए ना लिया तो तू झूरे झार छुच्छे जाबो का हो हमरे नैहरे? मने तोहरे लाज शरम हया कुछ है कि नाई दादा, तू ससुरारी जात हो अपने। दुइ ठो हमरे भतीजी भतीजा हैं, हमरे भौजाई लोग हैं, का कहिहैं तुहैं? माई दादा ले हुआ तो चलो कौनो बात नाई है, उनके लोग तो वैसे नहीं खइहैं हमार। बाकी रहा तो दुइ ठो भाई भौजाई अब नानू के भाई भतीजा जो ते बुआ आई, बुआ आई, फुफ्फा आए, फुफ्फा आए। अरे यार, तो ताड़त चलो ना, ताड़त चलती काहे नहीं? ताड़त चलो, देखत चलो, अपन जहाँ बढ़िया मिठाई मिलत हो बताओ तो लई ली। अब नौ हाथ के घूघुट कढ़ाए के ओकर बाद कहबो ताड़त चलो। हमरा ही ताड़त चली, नहीं को बाहर आ जा, चाहे केहू लड़ भिड़ जावे बा। अब अपने ताड़त चलो, जहाँ सुतार देखो, मिठाई की दुकान तहाँ रुको। तुहू नाई मुहताए हो हमरे घर। हुआँ राही म दुइ चार दुकान देखन, तहाँ देखी तो कि रुकत नाई हो, अंत में हम कह दे पर अपने। हम सोची के जाने तू अपने रुक कर लियो हमार मिठाई। अरे तो कहित तो है, चलो यार, जहाँ सुतार देखब तहाँ रुकब। अब देखो भाई, बहुत बढ़िया वीआईपी मिठाई तो नाई है राही मिल पाई। अरे दादा, तो कहाँ हम तुहाँ कही था कि तू काजू कतली हेरो, और कुछ तनी हमें छुट्टा पैसा दे दियो, लड़कन बच्चन का 10-10 रुपया हाथ में पकड़ाए दियो। हमें वहाँ सबके सामने तुहसे पैसा वैसा ना मांगे पड़े उठकर फुटकर। ओहो, रुपयवो बटिहैं। अरे, 10-5 धई दिया बात, हमन में लड़के हुए, बढ़ जाइए, जवान हो जाइए, वैसे नहीं तब केहू देख रही कुछ। जो हलिक छोट है तो हलिक देख रहा था। अरे अच्छा, चलो तो वही मिठाइया वाले के यहाँ हो जाई छुट्टा। तो वह तो कही था, नहीं बाद में तू बहुत होशियार हो, कह देबो बताए कहाँ रही। बताए देलू कुल और कहलू कि वरहन देबो कि बताए कहाँ रही। हमहू का पता है कि तू बतावे में चूका वाली नहीं हो। वाह, वह देखो मिठाई की दुकान दिखान, चलो। बहुत अपने होशियार बनल है, बना चेताए दी तो बिना मिठाइयो पहुँचता हमरे घरे। ई इतना मिठाई कुल छोड़ के उहे तू लई लिहू खपर तत्ता भूजा घर। ई बताओ, अब तहार बेइज्जती नाई होई? तनिक शुद्ध मिठाई लेती। रह दिया जानिया, हम लेत के अपने भौजी खसाई गए। हमरे भौजी का खुरमहवा मिठाई बहुत नीक लागत है। बुनिया उनिया उनके लोग के जमाना का फेवरेट मिठाई रहा जानिया। जे खुरमा बुनिया खाए होई ते जानत होई ओकर हाल। आधा किलो भेलियाहवा ले लिहन, आधा किलो चिनियाहवा, दोनों मिला के 1 किलो लेवाई गए। का होई लड्डू बर्फी। अब भले जा तुम्हार भौजाई जान करारा करारा चबाई मजबूत दांत से। हम्मे का, चलो, सस्ते में निपटाए दिहू, अच्छा है। हाँ, वह होशियारी में तू ना रहा, हम तुम्हें सस्ते में ना ही निपटाए रहा। हमरे भौजी का खुरमा बहुत पसंद है, तब लिहन है, जाने। आओ, अच्छा, तब चलबू कि वहीं ठाढ़ रहबू? चलो, दादा, एक तो हमार चलत चलत गोड़ पिराला ना। कही था खेते खेते मेड़ी मेड़ी कटनी कटा के चलो, हमरे यहाँ जल्दी पहुँच जाबो, तो तू रोटे रोट चलत हो। अरे यार, तो मने रोडे रोडे ना चली। हुआँ सिवाने में, खेते में जानत हो कितना गंदगी रहत है। वो कुछ नहीं, वो तोहरे गँवा के इलाका का, हमार इलाका ना है। हमरे यहाँ रोड वोड बहुत साफ मिलत है। बभने ठकुरे लाल गाँव जाने, हुआँ रोटे पर के बैठे नहीं पावत पहरा भीतर। हम तो कही था कि अब की बार से कटनी कटा खेते खेते चलो, हुआँ तमाम बगिया के पेड़े वेड़े छाह मिली, अच्छा लागी। अच्छा, तब चलो, कटनिया कटा के चलो। और सुनो, हमरे भाई बड़े जोर भूख लाग है, हम चल के अब पेड़े तरे अपन सतुआ खाब पहले। ये दादा, तो यही समोसा वमोसा खा लो, मनैया तेल वेल डारत है बछानी। काहे? मने इतना ताकती सतुआ हम धरे है घर के, पाँच मेर के दाली का बना है। मने रोज घर समोसा हम खाई सतुआ का आगे? ये सतुआ मिले कहाँ? हाँ, चलो दादा, तू तो और सतुआ सतुआ करे, हम नाक कटाई लेबो, चलो। हम कुछ कह दी तो तहार नाक कटे लागत है, और अपना उनिया बुनिया लेके चलत हो तो नाई तहार नाक कटी। अरे अब तू का जानो। चलो, अच्छा, ज्यादा तोसे बकौदी करही लायक नहीं है। मीठा उठा पसंद से ले जाए चाहे जौन जेका पसंद हो। अरे दादा हो, केहू का अंगनी मंगनी मोटरसाइकिलियो नाई मांगे, मारे भूज डारे। आज चलत चलत हमरे नैहर के राही जान पर था, आज केतना दूर होई गए कि जल्दी आवत नाई है। का करे हम केहू से मंगनी वंगनी मांगी? जेका अपने ससुरारी माइकिल साइकिल मिला है, ते अपने मेहरारू बैठा लिहे, पैडल मारत, हैंडल थामत चला जात हाँ। अब हमारे वाल जब नाई पाए रहन साइकिल अट्ठू तो पैदल रहे तो लई जा। हाँ, हाँ, जान पर हमरे बाप के बल पर पैदा भय रहो तू। जवन शौक तोहर बाप ना पूरा करे, ओका हमार बाप करे, नहीं? अच्छा, चलो, वाह, वाह, देखो, वो पेड़ वेड़ देखात है, हरियाली बढ़िया छाँव। चलो, वहीं आराम करा जाए, सतुआ खाई और थोड़े देर वल्ली बैठी। तब सुहताई लेब, आराम कर लेब, तब आगे और रास्ता चला जाई। हाँ हो, सही कहो। हाँ, अब एकदम थक गई, करिया पिरा लाग। अरे अच्छा, तो खड़ी होइके बतुआए ना लागा करो बीचों बीचों, चलो लपक के। का करिए, यही बहाना आराम कर लिया करी था। आधा सतुआ खाएन, आधा धई दिहन, बहुत खाए के हिम्मत नाई होत है। अब हम्मे ऐसे 1-1.5 घंटा बढ़िया सूते दियो, आराम करे दियो, तब अब्बे आगे का रास्ता और चला जाई। अच्छा तो ठीक है, कई लो आराम, हमहू बैठी है, ये सुताते है। ये हमारी मैया, इतने जल्दी इनका नाक बाजे लाग, जैसे सूते चलिए पसरिहन तैसे तुरंत पीठ पिछवे नाक बाजे लाग। और एक ठो हम हुई, 1-1.5 घंटा पहले बिछौना पहिया जागब, तब जा कहूँ नींद अवावत, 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 तब आई। और इनके देखो, जो तिन्ना है, वहीं लाग जाल करत है। दादा कब ये उठी हैं? हम्मे तो एक हाथ का घुंघट कढ़ाई दिया है, और हम तो सोए नहीं सकी था यहाँ। इनके साथे सूती तो दुनिया वीडियो बनाई ली दूरे से कि वो देखो दिने में मेहरारू सूती ही मर्द के साथे। रहा वैसे बैठे बैठे अखिया झपकाई ली, का करी। अरे दादा, आलस तो हमरे लागत है, मना कहा था सूती जाइए ना, देख के लालच लागत है। अरे, ई तो जैसे नई नवेली दुलहिन घुघुटवा काढ़े काढ़े ई तो औंहाती बाय। लागत है एकर मर्दा सूतत है। एन्हन मनो लंबे सफर से पैदल आवत हैं। हे देखो, लाल लाल झोरिया लाठी में बान्हा है। लागत है कोनो करियर सोना चानी गठियाए हैं एन्हन, काहे से लाल कपड़ा में है ना। अरे वाह, आह, महकत है मनो सोन सोन खुरमा उरमा को का पन्नियम। अब बढ़िया मौका है, ला उठाए ले जाई। एन्हन हथका पीछो नाई कइ पइहैं, और मर्दा ओकर सूतत है ये है। मेहररुओ के झपकी आवत है, खात का घुघुट काढ़े बा। चलो बाबू, आज तो माला माल होइ गन। लागत है करम बहुत नीक किहे रहन। दुनिया कमात कमात मरि जात है, हियाँ हम गठरिये पाइ गन जोरी गहना। अरे दादा रे, लागत है उठ के जाए लागे का। अरे बापा, बैठे बैठे हमरे उहाँ लाग गए रहा। अबहीं अखिया से चौन्ही आवत है, सुतारे नाई देखात हमारे नींद के। चली दादा, हम हुई उठ के जात हैं तब। लागत है सूती भई। हे बड़े जोरे जोरे जात है, हमहू जल्दी जल्दी चली। अबहीं जो भैया आवत है दादा, ई आलस लागत है। अरे दादा हो, ये हमरे वा कितने जोरे जोरे आज चलत है। हे, ये सोचत होइहैं कि लाओ जल्दी जल्दी चली कि जौने जल्दी ससुररिया पहुँच जाई। लाओ हमहू आपन पाँव बढ़ाई हाली हाली। अरे, ई मेहररुआ तो कैसा हमरे पीछे पीछे उठ के चली आए। ई आपन मर्दा छोड़ के हमरे पीछवा काहे आवती बा? कुछ भी हुआ, हम तो बाऊ रुकब नाई। राही में अगर रुकेन तो ई मेहरारू लगाई दी गुहार कि हमार जेवर गहना मिठाई लेके भागत हैं। अब हम अपने गाँव नजदीक पहुँचे वाला है, अब कैसन डर। होइ सकत है कुछ दूर अब पिछवा आवे, फिर लौटी जाए। अरे दादा, कितने जोरे जोरे या चलत है, हमें तो आज थकाइन डारिन। ना अब एक हाथ को घुघुट काढ़े हुई थी, तो हमें पिछड़ाए ना आए पौता है, इन्हीं बराबर चली था। वह लिया हो, पहुँच गए और लाओ कदम बढ़ाई जोरे जोरे हम। अरे भाई, कौन मेर का मेहरारू हुए, जौन हमार पिछवे करब नाई छोड़त ही, न चिल्लाते ही, न कुछ बोलते ही। ये तो हमरे एकदम गंगुत तरे आई गए। अच्छा चलो, कोनो बात ना है, अब तो हम अपने गाँव पहुँच ही गन। आवत ही तो आवा करें, अब कौन डर। अरे दादा, ये तो सथवा छोड़ के ऐसन तेज तेज चलत है कि काव कही। एक तो बैठे बैठे हमरे झपकी आई गए रहा, वहीं लागे लाग रहा, एक नींद बैठे है, बैठे है, सूत लेन, तब से हमार दिमाग तनिको सेट ना आई है। जौनी मोर चलत है, वही बर हमहू चली थका करी। कि अने कटनी कटा के और कोनो राह जानत हो, जल्दी पहुँचाई दिया हम। खूब सूत्यन। लाओ बाबू, अब उठी चली। आराम कइ लिहन, मुडवा फ्रेश होइ गए। अरे, ये हमरे मलकिन, ये भाई, हमरे गोड़वरिया यहीं बैठी रही, वह घुघुटवा काढ़े। अच्छा, होइ सकत है बाहर भीतर लाग गए, चली गहुआ। लाओ हम उठी। अरे, ये हमार लठिया, गठरिया, मिठाइया, ये तो कुल गायब है। साथ में हमार मेहररुओ नहीं नजर आ रही है। अरे यार, कौनी मोर कहाँ चली गई? ऐसन तो नाई होइ सकत कि कहूँ जाए तो हमें बतावे ना। ये मिठाइया गठरिया सहित गई हो, नाई बताई। लाओ बाऊ, अब हम हेरी आपन मेहरारू पहिले। हाँ, नाई तो अगर जो हम ससुरारी तो जाए भाड़ मा, अगर हम अपने घरे पहुँचब तो हमरे पप्पा वही पाँव वही लगा रहे, हमें खदेड़ दिहे घर से। कहिहैं सरऊ तू आपन मेहरारू हेरवाया हो, पहिले हेर ली हमन। तो गजब होइगा हमरे साथे, हम सुतले रह गए गायब। अब हम का करी, अब तो हम अपने एकदम घरे पहुँचे वाला हई, और ई मेहरारू अभियो हमार पीछा करत आवत ही। हम केतना मुड़ी मुड़ी पीछे देखी। चलो बाऊ, चली अपने घरे, अब आगे जौन होई तौन देखा जाई। आवत ही पीछा करत तो हम का करी? अरे दादा, ई हो, थकी गएन। हे, अरे मने तू के हो, हो? हमार जौन पीछा करत तब से तू पूरी राह चली आई हो, हियाँ हमरे घर तक आई गई। अरे हमार घर हुआ है। अभी तो हम सुतारे तोहार मुँहो नाहीं देखन, तनी घुघुटो और ऊपर करो तो। हाय रे दादा, ई तू के हो, हो? अरे बाप रे बाप, हम तो आपन मरद जान के तोहरे पीछे पीछे आवत रहे। ददई रे ददई, हमरा ये घुघुटवा उठाए के सुतारे तुहे देख लेवे तो का करे तोहरे पीछे आइत। एक हाथ का घुघुट काढ़ी हम वही पेड़े तरे बैठी और बैठे बैठे हमरे लाग गई नींद। और नींदिए मा ऐसा हम तनिक भर अखिया खोल के देखेनी कि हमार लठिया मिठैया गठरिया के हुआ लइका जात है, तो कही तो और के हो सकत, हमरे वनही हुआ। अब हम निचवा तो देखेन नाहीं निहुर के कि वह सूता है कि जागा है। और वही हुड़ुम्मा मा हम भरी नींदिए मा उठ के चले लागेन। अब हमें का पता कि तू हमार गठरी मिठाई कुल लिहे भागत है। हम तो भर नींद मा रहन, आपन मरद जान के ऊपर ताक के चल दिहन कि उनके सिवा और के हो सकत है। अरे दादा, ये हो। सुनो, सुनो, अब तू हमरे घर तक आई गइलू, तो अब हम तुहें जाए नाहीं दिया। नहीं, चलो, हमें छोड़ के आओ, हमरे रहिया तक आपन गौवा नघाए दो, हम जैसे जैसे आ रहे वैसे वैसे चली जा हेरत पूछत। हमरे वह हमें हेरत होइहैं। अरे सुनो, हम बौरा नाहीं है, अब तुहें पहुँचावे लई चली, बस तू अपने मर्द के सनकार दो, बस तोहार मर्द हमार पकड़ के नट्टी ही चले मारे लागे वहीं हम। मने हम तुहें बौरा उरा देखात हई? अब हियाँ तक आई गयू, तो अब तुहें हमार मेहरारू बन के रहे पड़ी। हम कतई नाहीं जाब वहाँ तक पहुँचावे। और जतौ इनकार किहू, तो यही लाठी ले ले, अब्बे चाटे भरे पैबो ही, कोठरिया में बंद कर दिया। अरे बपैया, अब हम का करी, हम कहाँ आके फंसी गए? भिड़ाई लठिया? नहीं, नहीं, नहीं दादा, हम लाठी वाठी ना भिड़ाओ। हाँ, हाँ, हम तोहरे घरे रहिए बे। लाठी वाठी ना हमरे ऊपर चढ़ा भिड़ाओ दादा। का रे बगदुआ, अरे ई के का लइ आए रे? ई के हुआ? बप्पा, ई तहार होए वाली पतोह हुआ। यन्हा हम बहुत दिन से चाहत रहे, नैना ते भगा के लइ आन। अरे सारे नहरों में हो जाता तो कोहरी काट, ई त का कर डारे रे? बप्पा, अब तहार ये पतोह हुआ, और हमरे दोनों जनी का आशीर्वाद दियो। अब बियाह कर लिहन बप्पा, तो अब माफ करो ई। अब आखिर अब जब गलती होई गए, तो तहार काम है माफ करे का, बाप हो। खड़े खड़े देखत का हो, हमरे बप्पा पैर छुओ। बप्पा प्रणाम। जियो, सुखी रहो। जा रे सारे, जा, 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 जा लेकर जा कोठरी में जा। अब जब कइन लिहे, तब हम काव कई पाइब तोर। वह वाली हाल तक कह दिए सारे कि भइल बियाह हमार करबे का। अब हम तोर कुछ नहीं उखाड़ सकी था। ले जा कोठरी में। चलो। अरे तो अब वहाँ होते ना, हम जानी था कौन कोठरी में घुस रखा। आओ, चलो बताई। सारे लड़के के कांड करके बैठ जाल करत हैं यहाँ जुग का। ई बाऊ, हम कहाँ, कहाँ, कौन, कौन गाँव हेरी? कौनो गाँव तो वह नजर ही नहीं आवत ही। और हम गए थक के हारी। अब ऐसे आगे तो अब हम नहीं चल पाइबे। लाओ हम लौट जाई घरे, लेकिन तो एक डर और मारे डारत है। घरे लौट के जाई तो बाप हमार हम्मे नाई जिए दी, कही अपन मेहररुए हेरवाया सार। लाओ जाई तानी के घरे सूती, अब नहीं हेरा वेरा निकरब, जौन कहे कोई कह दे वापस और का करी। ससुरारी तो ना जाब, अपना ही घरे जाब ठीक है। आह, भरपूर नींद लिहन, ई तो कहो भरे खटिया धरा रहा, गिराक चुप्पे से ही सोई गयन, घर मा नाई हलन। अब लाओ बाऊ उठी, नहाई वहाई और चली मेहरारू हेरे निकरी। अरे बाप रे बाप, अब का करी, तो हमरे दादा आवत हन। का रे खरहरिया, बड़े जल्दी ससुरारी से लौट आए, यक्को रात नाई रुके, पतोहिया कहाँ ही? अरे बप्पा, का करी कि तो बताए दी सच्चाई बप्पा का अपने। बताए देबो, ठीक है। बप्पा हो, तनिक हियाँ आओ, एत्ते आओ, कहा दिवरियो कान होत है। दिवलिया ना सुने, तू सुन लो, ठीक है। हाँ, बोल, का भरे? अरे बप्पा, जात तो रहन ससुररिये, हाँ, और राही मा गयन थक। अब बप्पा हमरे मारे भूख के जान जात रहा, तो कहन मेहररुआ से अपने कि रुक जा रे, यहीं सतुआ खाई ली। और जब सतुआ खाएन ना बप्पा, तब पेटवा जब भरी गए, तो जैसे जान पर गोली लाग गए। तो हम कहन, "अब लाओ, ई पेड़े तरे सुहताई ली, थोड़े देर सूत उत ली, आराम कर ली, तब अब चलब, आगे बढ़ब।" तो हम पेड़वा तरा सोई गए। और वह हमरे गोड़वरिया रही बैठी। हाँ, तो तोहरे गोड़वरिया बैठी नहीं तो चुरैल उरैल रही का उड़ गई? अरे बप्पा, तब सुनबो पहले। तब जब हमार आँख खुला 1-1.5 घंटा बाद, तब हम देखेन ना झुअरा रहा सतुआ वाला, मर मिठाई कुछ लिहे रहन, मरो मिठाई नाई वहाँ रहा, ना हमार लठिए डंडवा रहा, ना हमार मेहररुए हुआ। अब हम का करी? झाल झुंगा हेरन पहले झाँकन वाकन, वहू नाई रही। तब अब हम चलेन बप्पा, कहन अब लाओ दुइ चार गाँव आरी बगले जौन हम पूछी। अब कयू जगही बप्पा पूछन, ओकरे बाद हमार गोड़ पिराए लाग, हम लौट आएन थक कर। अब बप्पा फिर हम निकरी था हेरवन। अरे सारे, रात भर हियाँ आई कत आराम करे, अब होत भी नहीं तो कत वैसे निकरी जाए के रहा। हम गौवा बिरादरिया में काऊ कहूस कहब रे। जा सारे, जा, जा, जा अपन मेहरारू हेर के ला, चाहे जैसे हेर के ला। बस अब बप्पा दुई कौर हम गरम गरम खाई ली, बस निकरता है। सरऊ खाही के चक्कर में तू अपन मेहरारू हेरवाई दिहो, और खाही के चक्कर में फिर तू हेरे नहीं जात हो। अरे बप्पा टेंशन ना लियो, पेटो में चूहा कूदत है कि नहीं, जब खाए रहब जंगरा लागी तब तो पैदल चल के हेरबे। ससुर कऊ नहीं कहे, सतुआ खाए लिए पेटे में गोली लाग गए। अब जाथो खानवा हुरे भरे, तब ना तोहरे गोली लागी। न जानी कौने हिसाब से कुल चलत हो, एकर मेहररुए छूट के कान कहाँ। हे भइया, हे भइया, ई केकर गाँव हुए? अरे मर्दवा, तू कौन मेर का मनई हो? कहाँ से आ हो? कौन मेर बात करत हो? अरे यह गाँव जे रहे, जेही रहे, तेही गाँव हुए। अरे बाऊ, यसना मजाक उड़ाओ, हमार मेहरारू हेरान ही यार, हमरे कुछ सूझत नाई है। कहूँ हमार मेहररुआ देखे हो है? यार, निहायत बुरिबक आदमी मिल गयो सुबह सुबह। मने ई बताओ कि तहार मेहररुआ हम चीन्हित है का, कि जौन बताई दी तुहाँ? ना जान ना पहचान, मैं तेरा मेहमान। हमार मेहमानो नाई हुओ, ना अपने बियाह में हम्मे बराते लइ गए रहो, ना तू हम्मे जानो, ना हम तुहाँ जानी, मने हम तहार मेहररुआ कैसे चीन्हब? एक से एक जने हो यार, मने तहार मेहररुआ हेराई रे। अब बाऊ बहुत हंस के मजाक उड़ाइ लिहो हमार। ओई के घटना घट गई कुछ ऐसे, अब कितना बताओ चली रही भर। अच्छा, ई बताओ, ई रास्ता ऐसे निकल जाई या उहे रहिया जाई जौन रहिया आयन है? नहीं, नहीं, चला जाओ ऐसे सीधा, हाँ? चला जाओ ऐसे सीधा, हमरे गाँव जौने ओर से निकरबो वही ओर राही है। अच्छा भइया, तो जैसे कुल बतावे तैसे बता दे, उ अगवा का गौवा जौन है, उहे हमसे खाली बचा है। तो वह गाँव कहूँ कटहा कुकुर उकुर तो नाई है, नहीं काट ले सारे। अब बाऊ कटहा कुकुर के गारंटी नाई लिहा है, और ना वह गाँव जल्दी हम जाई, पूछत पूछत चला जाओ। ठीक है बाऊ, जाए के परबे करी जब गार परा है हमरे ऊपर। ऐसन ऐसन केस पहली बार देखित सुनित है। जान परत है जैसे सामान उमान हो इनका मेहरारू हेराई गए चुके। हे भइया, हे, हे, हे। हाँ बाऊ, बोलो। भइया, हम एक ठो बहुत बड़े मुश्किल में फंस गए हई ना। हमें एक चीज बतौते हो, यह गाँव में शायद कोनो नई नई मेहरारू आई? हाँ बाऊ, हमरे गाँव में तो एक मेहरारू नई नई आए बा एक जने के यहाँ, तो उनके घरा बताइ देते तो बहुत मेहरबानी होत। उनके घरा, वाह, वह नल है, वही नल के लगे चला जाओ, जान जाबो। बस जान लो, वहीं नल हुआ, घर मा नल वल नाई है, अक्सर वहाँ पानी भरे निकरा करता उनके घर का मनई। ओ अच्छा, वह नला, चलल जा, बहुत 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 शुक्रिया, कम से कम वहाँ तक पहुँची देखी तो हम कुछ। हे, लेकिन इनसे तो हम ही पूछबे नहीं कि इनकी बेहल थुहल मेहरारू आए बा गाँव मा कि वैसे। लेकिन रहाई दो, का करे खुल के पूछी। चलो बब्बो ही थाहे लागी, अगर बेहल थुहल होई तो वहाँ से घुसुक दियो कोनो और गाँव हेरब और का। ई तो हम काफी देर से खड़ा हई, हियाँ केहू परिवार नाई नजर आए जेकर नल हुए। अच्छा रहो, ना हो यहीं बैठी, बैठी ना कि तो खाड़े रही। अरे हे सुनो हो, अरे बहुत जोर भूख लाग है, तनी खाना दे दियो। अच्छा तो ठीक है, जाई पहले पनिया निकाल लाई नला से। जाओ जाओ जाओ, जल्दी करो। हाँ हाँ, जाई हाली से अब खाना डरिया दी, उनका पानी भर लिहन। यह लियो, हम बन बन मारा फिरित है, महारानी पानी ढोवत ही। अरे तू, अरे बाप रे बाप, बहुत खुशी भा तुहें देख के, अब मिला। अरे यार, तुहें तो हम वही दिन से हेरी था, जौने दिन से तू हमसे बिछड़ी। और कहो, यहाँ कैसे, यहाँ कौन रिश्तेदारी तहार है यार? हमार कौनो रिश्तेदारी नाई है, जानत हो, जब तू पेड़वा तरा सूता रहे हो, हाँ, और गहरी नींद में सूत गए रहे हो, तो बैठे बैठे हमरे झपकी आई गए रहा, और तहार गलती है, तू हम्मे एक हाथ का घूघूट कढ़ाए रहे हो, तो का भा ना कि एक ठो मनई आए और लठिया और मिठैया और तहार सतुआवा का गठरिया लेके जाए लाग, तो हम ऊपर ऐसे ताकेन निदिये में, तो हम्मे लाग तू ही हुआ। अब तहार निदिया पूरा होके तू उठ के जात हो, बस तू ही जान के हम ओकरे पिछवा पिछवा चल दिहन। और चलत चलत जब ओकरे घर तक आई गनी, तब कहिस घूघूट ऊपर करो, तब घूघूट ऊपर करन, तैसे देख के चौंकी गन। हम कहन कि तू के? तो कहत है कि तू हमार पीछा करत रहिउ। तो हम कहन कि अरे दादा, हम तहार पीछा ना करत, अपन हम पति जान के, मरद जान के तोरे पीछे पीछे आ रहन, हम ले चलो उनके तक निपकाई दियो। तब उ दहिजरा पूत कहत, हम उनके तक ना निपकाई बा तुहाँ, हम बउरहा बाटी, अब भलाई के तुहाँ चली, बस तू अपने मर्द मराई दियो हम। तब हम का करी? ओकरे बाद कहिस कि अब तू आई गयो, तुहाँ में से जाए ना दिया, हमार बियाह ना भा, तू हमार मेहरारू बन के रहो। तब तक इतने में मोट का धनधूसड़ ओकर बाप आ चकरियट का है, बीघा भर खाली मोछिया पसरा है। तब का भय? तब उनका बाप जब आए तो कहत कि बाप का हमरे पैर छुआ, पैर छुआ। तब उनका पप्पा कहे कि मने के हो रे, कहाँ से ले आए रे? तो कहत हम बहुत दिन से प्यार करत रहन, लव मैरिज शादी करके लेके चला आए। अब हम का करी, हम मजबूर हो गए, हमसे कहिस मुँह खोलबू तो लठिया लाठी मारब, घर हम बंद कर दिया। अरे अब तू यहीं से भाग, चलो चलो। हे सुनो ई, अब हम तोहरे साथे जाए लायक नाई रह गए। अब हम अपवित्र होई गए, हम पवित्र नाई है, अपवित्र होई गए, हम अब छुतही होई गए। ऐसन करो ना, तू इनसे लियो बदला, तू हमार बन के आओ भाई। अरे यार, ई तू का कहत हो? मने हम तहार मर्द होई, तहार भाई काहे बन के आई? सुनबो पहले हमार पूरी बात। तू जौलिक हमार भाई नाई बन के आइबो, बदला पूरा होई नाई कसैया से। तो बताओ, तहार भाई बन के आए तो का होई आगे? तू जब आयो हमार भाई बन के तो तू कह दियो कि हमरे मेहरारू सौरी पर नहीं है, हम अपने बहन का आने आई। और जब निकासी होई जाई तब अपन बहन लाग के जा। और सारे जो तो ना भेजे तैयार भए तो हम तो कही तभी अच्छा मौका रहा। अरे सुनो तू, तब जब नाई भेजे तैयार होई हैं तो इनके एक ठो जुआन के बहिनी बा, जाने हो? तो वही में तू कह दियो कि जब उनके लोग कहिए नाई अन्हा नाई पठाई, तब तू कह दियो कि अन्हा नाई पठाइबो तो अपन बिटिया पठाओ, तहार बिटिया चले से हुआ कही अब हमरे मेहररुआ का। तब उनका बहिनिया जब निकल जाई तोहरे साथे, बस तू जुआन जुआन है ये बा, भेजबे ना करो, पठइबे ना करो। जैसे हमें कहे है चार सोटा भिड़ाई कोठरी में बंद कर दे, वैसे तू कहे उनके बहिनिया। और उनके बहिन का राखी के वहीं पर रह जाए, हम यहाँ रह जाए, तू वहाँ रह जाओ। लेकिन तो हम तुहें यार बहुत चाहित, तोहरे बिना नाई रह पाए, हम तुहें कबो भुलाए नाई सकित। अरे सुनो, ई भुलाए के परी, अब तू हमें भुलाए के रहे सीख लियो। तू उनके साथे खुश रहो, हम यहाँ खुश रहब, और का करब? अच्छा तो ठीक है, ठीक है ना, हम बिहान तहार भाई बन के आइब यार। हाँ तो तू निकल जा झट से ना, निकल जा, नाहीं तुहे केउ देख ली बिहान आयो भाई बन के। का बताए मारे को लिखा था, जाओ। चलो, साला जैसा हमार मेहरारू राखिस वैसा बदला पूरा करब ओसे। सही कहा थी। या बहिनी, बहिनी रे। हाँ भैया, आई गया। हे दौरिया हो, हमार भैया आए। ओए, ई तो सार उहै हुआ जौन पेड़वा तरा सूता रहा। एकर मर्दा हमसे तो कहत ही हमार भैया आए, बड़ी चापटर ही, मनो निकरबे ही आए। ई तो कहो हम चीन्ह लिहन। ई के हुआ तहार? अरे हमार भैया हुआ। अइसन है ना जीजा, हमरे बहिनिया का भेज दियो, हमरे मेहरारू के सौरी परैया है, जब निकासी होइ जाई तो लाके पहुँचाई जा। अरे बिना हम अपने बप्पा से पूछे कहूँ ना भेजब, और जइहें ना अभी है। बप्पा! का हो रे सारे, का चिखरत रे? अरे बप्पा, कपो तो सुतारे बोला करो, देखो तहार नात बात आ है, मने हमरे ससुरारी सा है। का करे है रे? बप्पा यहाँ है, हमें आना है। हमरे भौजी के सौरी परैया है तो कहा था बहिनी चलो सौरी सैत आओ। अब निकासी होइ जाए, निपका के सौरिया चली आई बा, हमें पठाई दो बप्पा। बप्पा भेजो ना, बड़े मेहनत से प्यार करके कैसो निकाले रहन है, इनका ई भैया बिहवा ना होए देत रहा हमार। सुनो, अभी तू कहूँ ना जाबू। अरे अब हमरे घरे एक बहिन हमार रहली, अब हमरे घरे केउ ना है सौरी सैतवैया सम्हरवैया, अब हम का बताई? अइसन तो ना करे के चाही। हम तो कही था ना बप्पा, तो ना हो नंदियो का भेज दियो अपने बिटिया बा ना, उन्हीं के भेज दियो, हमन जब ना भेजत हो तो वह जाए, जब निकासी होइ जाई तो ला ये पहुँचाए जाई है। हाँ भाई, अब केउ जरूरी है, चाहे बहिनिया चले, चाहे नंदिये जाए इनका। या बप्पा, बहिनिया के भेज दियो, ठीक रही, अपन उ जाई तो ला पहुँचाई जाई हम कान के लोग। ए गुड़ियावा, गुड़ियावा रे, गुड़ियावा, तनी हियाँ आओ। का बप्पा? अरे त चली जा अपने भौजी के यहाँ तो, देखन का भाई आना यहाँ है, उनके मेहरारू के सौरी परैया है, जा सौरी ओरी निपकाई दिहो, निकासी जब होइ जाई तो लाट तुहाँ कही जाई है, चली आयो, हाँ? हाँ बहिनी, चली जाई, हम केहू जाई नहीं दिया था, तब तू ही चली जा, निपकाई दिहो, चली आयो। जा कपड़ा उपड़ा ले आओ। ठीक है बप्पा, तो हम जाई था अपन कपड़ा उपड़ा धई ली तब जाई। हाँ, हाँ, ठीक है। अब तू चिंता ना करो, गठे वाला है तोरो। हे, तू का जानत ही? तू जात तो ही हमरे घरे, लेकिन अब तुहें वापस ना ही आवे का है। हाय रे बाप, हमें इतने दूरे लइके चला आयो, तब तू बतावत हो, काहे नहीं वापस आवे का है? ढेर बोले हो ना, जो तो ढेर बोलबू ना, तो अब ले थप्पड़ दे थप्पड़। अब वहीं मारत मारत कह देब, तुहें बेहोश हो गिर्रा के अपने घर तक लइ जाब। वहीं काल कोठरी में भर देब, निकरे नहीं देब तुहें, वहीं में सरबू। हाय रे दादा, हम कौन ऐसन गुनाह करे जो हमें इतना सजा देबो? सुनो, सुनो विस्तार मा, वो जेका तू अपन भौजाई बनाए बैठी ही, वो हमार मेहरारू रही, समझियो? हम जात रहन अपने मेहरारू का लइके अपने ससुरारी। अब राहिम हमरे लाग रहा बड़े जोर भूख और रहन थका, तो अपने मेहरारू से कहन, "तू यहीं बैठो, हम सतुआ खाई ली।" अब जब सतुआ खान तो हमरे पेट में गोली लाग, आलस लाग गए, तो हम कहन, "अब लाओ यहीं जाई सूत, बढ़िया बयार बहत है।" अब 1.5 घंटा नींद पूरा कइके जब हम उठन तो देखन कि हमार मेहरारू गठरी गुठरी कुल गायब। हमार मेहरारू बैठे बैठे नींद के झपकी लेत रही, वही नींद में तोहरे भाई आए, गठरी चुरा के लेके भागे लागे, तो हमार मेहरुआ जानिस कि हमार मर्दे हो उठ के जात है। अब तो वह चलता बनी उन्हीं के साथे। अब साथे साथे जात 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 जब घर तक पहुंच गई, तहार भाई कहा था कि अब तू हमार मेहरारू बन जाओ, कहीं ना हम ऐसा ना करब, हम्मा हमरे मर्दे तक पहुंचाए दो, कहीं अब्बे तोहरे मर्दे तक पहुंचाई, तहार मर्द हम्मा मारे लागे, तो हम्मा बौरहा उरहा जाने हो, हमरे घर में अब हमार मेहरारू बन के रहो। तब जैसे वह हमरे साथे धोखा किहिन, छल किहिन, हमार मेहरारू अपनाइन, वैसे अब हम उनके साथे धोखा किहन, छल किहन, अब उनका बहिन हम अपनाई लिहन। अब हमार मेहरारू वहाँ रही, तू यहाँ रहबू। नहीं, हमें पहुँचाए दो रे दादा, रे दादा, रे दादा, ए, हमें पहुँचाए दो। ए, पहुँचाए दो कहबू तब अबई यही पेड़वा में ना, अबई ही ओढ़निया बांध के तार मुँहा में ही लटकाए देब उल्टा। बोला, मंजूर है? नहीं दादा, हमें बांध बांध के ना लटका लिया, चल अपने घरे तो नहीं खा। हाँ, तो फटाक से आओ। तनिको जतो चूं कसियो, तना कोठरी में बंद कर दिहन तो कहो का? नहीं दादा, हम कुछ नहीं चूं कसब, लई चलो तू हम अपने घरे। का करी? करे बगदुआ, ई तोर बहिनिया अबहिन आई आए, पहुँचाइन नाई वन्हरे लई गए। बप्पा, पूछे तो अपने मेहररुआ से, वही से पूछे था लागी कब तक आई बिटिया हमार। पूरब से पच्छु उड़ी बयरिया, अउ पिपरा तर गए सोए, अउ सैया से मोर भैया भइले, भैया से ननदुआ। अरे बप्पा, ई का हुई बुझौली बुझावत ही? ई का तू कहती हो, एकर मतलब? एकर मतलब ये जौन तोहरे कुल गोड़नू तार दुलारा बलारा बेटउआ हैं, ये ई हमरे साथे बहुत घात कीन है। वो जौन आए रहे हैं, वो हमार भाई ना आए रहे, वो हमार आपन पति रहे, हमार मरद। सैया से मोर भैया भइले, भैया से नंदुआ। अबहिन तक वह हमार सैया रहे, और सैया से यहाँ भैया बन के आए, और भैया से नंदुआ बन गए। अरे वो कैसा है? देखो, ये जो तोरे पुतऊ हैं, ये हम अपने मरद के साथे अपने जात रहन नैहरे। मर्दुक हमरे कहिन कि हमरे बड़े जोर भूख लाग है, लाओ सतुआ खाई लियो, खाई कहीं 1.5 घंटा सूती और आराम कर ले, तब बब्बा और आगे चला जाई। तो वह सूत गए खाई के, अलसाई गए, भरी नींद आई गए कस के उनके, और बैठे बैठे बढ़िया बयार चलत रही, हमहू झपकी मारे लागेन। अब हम आधे नीनी घूंघट काढ़े, ये आए हमार गठरी लेके चला भागे लागे। हम जानी हमरे मर्दू उठ के अब जात हमन, होई गए टाइम सुताई भई। अब इनके पीछे पीछे हम होई लिहन। और जब हम घरे पहुँचेन हियाँ आई के, तो जब हम आपन घूंघट उठाएन, इन्हें देखन चौंकि गएन। अब इनसे कहन, "चलो तू हमें हमरे मर्दे तक पहुँचाओ, हम धोखाधड़ी में चली आएन।" तो ये का कहत हैं, "अब हम तुम्हें तोहरे मर्दे तक नाई जाए दिया, लेके जाए, बस तू अपने मर्दे से हमें मराए डारो। तब तक तू आए पड़ो, तो तुमसे कहत हैं कि हम इनसे प्यार करत रहन, इन्हें चाहत रहन, ब्याह नाई के हुए दिया था, तो इन्हें भगाए हन। तो जब ये हमरे साथे घात किहिन और हमार मरद हेरत हेरत हमें पाई गए, गाँव में आई गए, नलके लगे गए, पानी भरे मिले, कहिन चलो, हम कहन अब हम तोहरे साथे जाए लायक नाई रह गए, अब हम केहू के और पत्नी बन गए, छुआछूत हमार शरीर होई गए।" तब हम उनसे कहन, "अब तू बदला पूरा करो, जैसे धोखा कइके हमें अपनाइन, वैसे तू धोखा कइके इनके बहिन का अपनाओ। अब तोहार बिटिया कब्बो ना आई, ना उनका बहिन आई, अब वो तोहरे बहिनिया पर रह गए और हम इनके दहेज रूप रह गए।" अरे का रे सारे नलायकवा, तो यही भेज दिए रहे होते रे, तो बिटियावा काहे हमार भेज दिए? अरे बप्पा, हम ई कुल अब जानत नाय रहन तो का करी? रुकी जाओ सरऊ, तू ऐसा नाय मनबो, एक लात मारी तू ढमिलाओ। सरऊ, अब अपने करनी फल तू पाई गयो। सारे नहीं का तोरे नाते हमार बिटिया गंवाई उठिस। अरे बप्पा, अब का करी, अब जौन होई गए तौन होई गए, माफी दो और काउ कही। आज का हमारी वीडियो आप लोग का कैसन लाग, कमेंट करके बतावा जाए कि ललका जिज्जी का रोल कैसन लाग, आज के कहानी में हमारी रोल कैसन रहा, कैसन हम कलाकारी कर पाएन, कैसन नाय कर पाएन, बढ़िया लाग कि नाय लाग, कमेंट में आप लोग बतावा जाई। और ऐसे ही मजेदार बढ़िया कहानी के साथ फिर मुलाकात होई। तनिको जीव छोट ना करा जाए, वीडियो बरोबर आई, जिंदगी भर आई, आप लोग घबराओ ना। हमरो लोग का मन लाग रहा था अगर नाय वीडियो दे पाई था। आप लोग का प्यार मोहब्बत इतना ऐसा बना रहा है, नाय दे पाई था तो जियरा नाय लागत हमरो लोग का। मजा तो आज बहुत आए हुई। अब अगले कहानी के साथ मुलाकात हुई। वीडियो आवा करी, एक आध में नाय पड़ पात तो नाय पड़ पात, लेकिन आई बरोबर। और हाँ, शेयर कर दिया जाई, तनिक जेकर मन मन दुखी रहत होई तेहू आज हंस ली। हाँ, और बिटिया तो हमार झूर झार छुच्छे चली गई, हमार पैसा बच गए।